अरे यार, ससुरारी में आया है, हम अपने घरेउ काम करी, हियउ काम करबे, काम करबे। तोरे बुआ है एक जनी, हुआँ घरे रहा, एका कैला, ओका कैला, हियाँ तू काम करबे। कौन काम करब हियाँ हम यार? गोबर ढेर दिन से इकट्ठा भा है, बहावइ का है। 25-30 पलरी है। तो मतलब जे नात रिश्तेदार हैं, उनसे गोबर बहवउब्या? सुने का कहे है? का कहा? हम कहत ही एक हुआँ दुकान यहाँ कुछ लइ ले लड़िकन का, तो लेहा ना आए हुआँ कौनो चीज। अब आज चले हुए तो रहे हुए। साइकिल से बहुत ऊ होत है। हाँ। का बा? काहे? जेतना मजाक करे क हो घरे कइ लेवा कर, हियाँ रस्ता में तू खोदत क्या है हमरे? मजाक थोरो दोस्त हम करते हैं, वही से कहत ही लड़िकन का कुछ लइ ले, दुकान रही ही। हाँ? कहे लड़िकन का कुछ लइ लिया, दुकान रही, अपने रहे चला बता। अरे तो आराम से बोला, लड़िकन का लइ लिया कुछ। अरे तो जो तू सुनता ही ना तो का करी? चला वही बिस्कुट उस्कुट लइ लिया। हाँ? अगवा दुकान ही है, बिस्कुट लइ लिया, कजलवन का। बिस्कुट? हाँ। आवा बैठा। दिमाग खराब करते। हम कही कथक बरे हमरे गुदगुदी लगावत गया। नाही तो अभी मजाक ना करता ही। आज रहे हुए, सवेरे आए हुए। दुई पैकेट? हाँ। दुई पैकेट पार्ले दइ द्या। काहे तो चिल्लात हा भाई, ना है, आराम से बोला। गहिर ना है ना? काव गहिर ना है भैया? तू बिस्कुट ले आपन जा, पता ना कहाँ चला हो। काव कहत बाई? कहत है बिस्कुट ले जा। ले पकड़ा। कुरकुरे दइ द्या। कुरकुरे लइ ले एक पैकेट। कुकुर? कुकुर ना की बिलार, कुरकुरे कहत ही, खाए वाला लड़कन का। ले पकड़ा। पार्ले चाही। ई बाबा वाला है, पार्ले नीक होत है। कौने ढाबा वाला? ढाबा वाला ना, बाबा वाला। बाबा वाला कहत है, सुनते ना है। चला होए कौनो भी एक ठी। लौटे? अब का लौटे? 10 रुपये की होगी, 10 रुपये की। काहे के मारे दौड़त? का खोदत है रे? कहत ही बदरी होत है, चला जल्दी। कहाँ कजरी होत है? कजरी ना, बदरी, ऊपरा देखा। हाँ, बदरी। हाँ, बदरी कहत ही। हम कही कहत यह कजरी हुए, हम कहे चैतुआ में कहाँ कजरी होए। कहाँ कजरी ना कहे, बदरी कहे ही। तो इतनी तुम्हारा गोड़ पिराए लाग। फुफा आइएन, फुफा आइएन, फुफा आइएन। बैठा फुफा, बैठा, बैठा, बैठा। देखत क्या है, क्या आदत? का कहत है, गोड़ धरित? कहत हा कुत्ता आइ गेन, कुत्ता आइ गेन। कुत्ता ना कहेन, कहेन फूफा आइ गेन, फूफा आइ गेन। हाँ? फूफा कहेन। फूफा कहेन है? हाँ। बैठा फूफा। खुश रहा, खुश रहा। बैठा। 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 बैठा तही। अब वो कुछ लाया है? हाँ? कुछ लाया है? जौन लाया के दिलवन के दई द्या। बिस्कुट। कहाँ गई अम्मा रे? अम्मा रे घर में बाटी। अच्छा। फुफ्फा पलागी। और फुफ्फा? ये सबका आदत खराब गया है, सबका आदत खराब गया है। कहत है फुफ्फा पलागी। हम चुप्पा ही? चुप्पा ना कहत है, फूफा कहत है। हाँ? फूफा कहत है, फूफा। फुफ्फा कहत है, फुफ्फा। अच्छा, ले, ले, खुश रहा, खुश रहा। और बुआ? हाँ। ये तो डरवा देता है। अरे, ऐसे ना, हाँ। पानी वानी पिए के लावा। का? पानी, पानी। पानी, पानी, पानी। ले आवा। काहे केतना जोर से बोलत है यार? अरे हम कहे, तैं ऊंचे फुफ्फा सुना था, एक बार हम कहे तेजी से बोली सुनाई जाए। का? तेजी से। ए, बहुत लड़किया का देला बेकार है। इतना चिल्ला जिन। हाँ। सुन ना, धीमे से बोला तब सुनिए। हाँ। फुफ्फा, हम जानत रहे तू ऊंचे सुनत है, एक मारा तेजी से बोले है। बोला जिन यार कुछ, का जानी का बोलत है, कुछ समझ में ना आवत। धीमे बोला करा तब सुनिए। अच्छा ठीक है, रुका, पानी लेके आवत है हम। तू बैठा, हम जाई देखी माई के। गाय गोरू कतो जिन जा देखा, हियाऊ का जाबू का, ऐसे में ना देखते न का? गाय गोरू ना कहत ही, माई कहे जाई देखी। नैहरे पहुँचू तो गाय के, गाय का। माई क हम कहत ही, माई क कहत ही। हाँ? कहत ही माई क जाई देखी। माई क, जा, हाँ। जा, जा देख ले। क्या बताई? पनिया पिया फुफ्फा। एमा यार चिउटी चलती यहाँ। अरे, उ सुबेरवा मुखिया आ रहन ना, तो उहे हम कहे बचा है लावा दे दी। अरे यार, जौन दुखिया के देबे, उहे हमहू के देबे यार। मुखिया, मुखिया, दुखिया ना, मुखिया। मुखिया आ रहे हैं। हाँ। अरे यार, हमें चिउटी बाटी। रुका, लेके आवत है दूसर। अबहीं सही चीज लाया दोस्त। घरे के बनाई बर्फी या। हाँ। हाँ। एक तो हम ढेर खा डाई। लेकिन चार ठी बा बस। दू ठी अपने बुआ के दे दिया। कहत त हम ढेर खा डाई थे का। का? कहत त हम ढेर खाई थे। अरे ओ नहू वहाँ यार। चला इहें त खा लेंगे, यहाँ घर में पी लेंगे। खाए ले खात होवत। खात होवत और खाए ले। और गोहूँ वहूँ कट गया कि नाय? कहाँ, सब बराबर होइ गया है। हाँ। और का, बहुत पानी बरसा। का दई फुफ्फा? हाँ। सुरती ले आई? का हो यार, कुर्सी देखता खटिया पे कुछ लायक बिछा दे ही बस। अरे सुरती, तमाकू कहत ही हम। सुरती? अरे नाही यार, हम ना खाई। सुपारी, सुपारी। ले आई? हाँ, वो खा लेबे। फूफा, और कुछ लाया है? और कुछ लाया है? का? और कुछ लाया खाए वाली चीज? काहे के मेरे कनवा में इतना जोर से? वही साइकिलिया में बा, उ कुरकुरे। कुरकुरे? लाई दे जा। दुई ठी बा, दुई ठी, दुई ठी। कुरकुरे। हम ना खाई। काटिए का? भरा यार। अम्मी तोहरे पापा। मई में अइहैं, मई में। हैं? मई में अइहैं, मई। मई में? अबहीं बहुत भीड़ चलती है। केकरे भीड़ परी है? भीड़ ना परी। हाँ। अबहीं बहुत भीड़ भाड़ है ट्रेन पर। अच्छा, अच्छा। टिकट ना मिलता, टिकट। अरे पागल, हाँ। अरे, ये पैसा तो लगबे करे। टिकट ना मिलता है, कहत हा पैसा तो लगबे करे, का वैसे ही है। अच्छा, अच्छा। हाँ। अम्मा कहाँ गई? हाँ, वही कहती है। अच्छा। बुआ से बतलात यहाँ। अच्छा, अच्छा। बोलाई का? बोलावा, भेंट कर ले। वह आवत यहाँ शायद खुदै। हाँ, हाँ, आवत। फुफ्फा, खाबे? नाही यार, पलागी। हाँ, खुश रहा। और ठीक है तबियत पानी? हाँ, तू भले अहा? आय? भले अहा? हाँ, हाँ, हाँ। चला ठीक है, और सब घरे भले अहाँ? हाँ, हाँ। हाँ, घरे सब भले अहाँ। जा बेटवा, बाजार से भाँटा लेत आवा सब्जी के बरे। भाँटा लावे के है? हाँ। आए, आटा तू सबे मोलाऊ खात है? हमरे त जौन त भैया 30-30, 40-40 किलो पिसाई के इकट्ठे रख उठत है। ई बाजार से किलो 2 किलो हमरे ना आवत। एका जान ले। फुफ्फा, भाँटा, बैगन लावे के है सब्जी खातिर। अच्छा, भाँटा, हम कही यार, कहा था आटा यार, सही में। फुफ्फा, सब्जी खातिर माई कहती बाहर का लाग, भाँटा लावे का। अच्छा, जा ले आवा यार, हम कही। माई, हम जात ही। जा ले आवा। और सब ठीक है भैया? हाँ, सब्जी? ठीक है सब, घरे खेती बाड़ी? हाँ, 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 सब ठीक है। अच्छा। ए भैया। हाँ? जाते हमार डंडवा लेहे अउते त हम खेते चली जाई। ये तो भक्तिन यहाँ यार, कब से अंडा खाए लागी? जब से हियाँ आवे लागे महीने में चार दाईं। का ना आवे लागे? दाल अरहरी खाबे? माल? हाँ, गांजा। अरे यार, केहू जाने ना, अबहीं संझा कहीं ना, एक आध फूंक मार देब। हम कहत का भाई, सुन्या नाय? काव? दाल अरहरी के डावे के कहत ही। दाल? हाँ। बे यार। लेकिन सुन्या का कहत ही? मंगावत यहाँ डंडा। अच्छा। तू अंडा गांजा त कहाँ से कहाँ पहुँचा द्या हमका कनखी में कनखी फोर के। जा ले आवा, दई द्या। कदेलवे बहुत बिगड़ा थे। हाँ, बिगड़ा से तो हवे अब। ले माई। जात ही खेते भैया। फुफ्फा, फुफ्फा, ए फुफ्फा, फुफ्फा, फुफ्फा। तोन्हन का आदत गए ना रे। का वा? ऐसे छोट छोट रहा, तबो धई के कतो लटका रहा, ठेलत रहा, बेझत रहा, आ ये तनिक शांति से बैठे, पड़वा होइ गया, ठेलत रहा। ई कौन आदत किया तोहार? 10 दाँव बोलाए सुनत है। का? 10 दाँव बोलाए सुनत है। आराम करबे? अरे यार, ससुरारी में आया है, हम अपने घरे काम करी, हियाँ काम करबे, काम करबे। तोरे बुआ है एक जनी हुआँ घरे रहा, एका कैला, ओका कैला, हियाँ तू काम करबे, कौन काम करब हियाँ हम यार? गोबर ढेर दिन से इकट्ठा भा है, बहावै के। 25-30 पलरी है। तो मतलब जे नात रिश्तेदार हैं, उनसे गोबर बहवउब्या? सुने का कहे हे? का कहा? हम कहत ही आराम कइ ले, आराम। अरे यार, हाँ, कइ लेत ही। करा, तकिया उकिया लाइके दे दी। एक ही तकिया लेता हो बस, और कुछ ही जिन लाया, गरमात है। हाँ। फुफ्फा। बस जा। फूफा, ए फुआ। हाँ। चला खाना खा लिया। देखा यार, के के गावत है। अब हम गाइत ओइत ना भैया, पहिले हमार मंडली रही त हम गावत रहे, लेकिन अब हम गाइत ओइत ना है। खाना बना है, चला खाना खाइ लिया। का? खाना बना है, चला खाना खाइ लिया। चुप बे, इतना तेज काहे बरे बोलता है? काने के पर्दा फाड़ देबे का यार? तू सबे जब से आया ही पगलवाए देहे यहाँ एकदम से। चला आओ, चली, चला। खाए का है, धीरे से कहा, चला खाना खाइ लिया। अल्लाह तहा। और माई? हाँ, सब ठीक है। पनिया तोहरो हियाँ ऐसे बरसत है? हाँ, हाँ, पनिया पथरवा हमरे हियाँ बरसत, सब एकदम गोहूँ ओलर गई बा। आज रहा। आज रहा। खाइ ले, हाँ? हाँ। अच्छा। चलबू? आज ना, भियान। हाँ? अरे, अब आज आए ही रहब, भियान चलब, रात भी बोलब बतलाब माई से। यह तो नखरवे रहत है। अरे यार, रहा यार। अरे रहते ना आज। हाँ? रहते ना आज। ले आज सब केहू कहत आहत रहा। रहा, भियान सवेरे चले हुए। फुफ्फा, कहत ही एक मशीन बनवाए ल्या। हाँ? मशीन एक बनवाए ल्या। कथा का है? आ जौन सुनात ना है तोहका। हे, ऊ जौन इतना बड़े का आवत है? हाँ यार, सोचे कहियो दाए का करी, झंझटे में होइन ना पावत। ई जौन मुँह पिराए लाग हमार तोहका बतलात बतलात तोसी। हाँ यार, एमा ढेर गड़बड़ा जात है। नहीं होई जे मार हमार तोहार एक दिन ही चक्कर में। अरे नाही बेटवा, ऐसा ना कहे हो नाथ बाँट का। का होए? कुछ ना, कहत ही मशीन बनवा ले, सही रहे तोहका। चलत है फिर हम आराम करे। हाँ, चला आराम कर भैया, चला। और बुआ? हाँ। चला ठीक है, फिर हम तनी चला जाई गौना में। हाँ, हाँ, ठीक है, चला जा।